बनी गा रे दुलहिनिया खबवा, ला परसो खाई। हाँ अम्मा, जवन कहे रहू तवन बनाई लेहे है। आ मोटकी रोटियो बनाई के धई देहे है और खिचड़ियो होई गई बा। अच्छा तो लावा परसा खाई, अब हमरे बहुत जोर भूख लागी बा। हाँ बहिनी, भिनौखे से बिना खाए पिए उर्द तूरे चली गई रहन, आ यह जुनिया ले मारे भूख के लागी गए हमरे। बहिनी, 7-8 बजे से त मारे घाम के होई जात है यही सैती। और चाही पानी के लखी तब तब 8 बज जात है, चाहिए पानी बनत हमरे घरे। यही ले भले बहिनी हम बहरियाए जाई थी भिनौखे दतून मंजन कई के। खेते काम निपटाए आई थी तब वही लागे खाना पीना खाई थी इकट्ठे। अब ऐसे बहिनी इतनी गर्मी में चाह वाह पिए के मनई नाई कहत। बस वही खेतवा में बहिनी कांकरी बोए है और खीरा। तो जाई थी बहिनी वही दुई चार ठू तूर के खाई ली थी, जान लिया कुछ देर ले राहत रहत है। नाय बहिनी, हमरे भूख नाय बर्दाश्त हुअत। ऐसे तो बहिनी हम बिना बनाए खाए कहूँ बहरियाती नाय रहन कहियो। मुला जनती नहीं यहाँ बहिनी, जब पतोहू के राज आए जात है तो पतोहे के मुँह लखे के परत है। आई हाँ बहिनी, बनाए के दइहे तब्बे मिले, आ ज्यादा बोलबू तो उहौ न मिले। पहिले भले बहिनी का बोले, चुपाई मारे जवन मिले तवन खाई लिया। राम राम भजा। अरे अम्मा, चोखवा खाए के देखा नीक बना बा कि ना? आ पहली बार मोटकी रोटियो बनाए है, देखा बनी बा बढ़िया। अरे दुलहिनिया, अबहीं खिचड़िया नाय भई बा, बस बूढ़ा होइन वाली बा। जब तक चोखवा रोटिया खाबू तबले तैयार होइ जाए। लिया ले बहिनी, 10 बजे के टेम हुअत बा, अब अबहिन इनका खिचड़ी नाय तैयार भई। अरे अम्मा, तैयार होइ गे बा, काहे सबसे बतावती है? हम कहन दे दी पहले चोखवा रोटिया खा, तब लगे खिचड़िया दी। अच्छा, हम कही 11 बज गए, अबहीं तोहर खिचड़िए नाय चूरी। अच्छा बूढ़ा, एक ठो बात पूछी? हाँ, पूछा तू नाय दुलहिन। ई बतावा बूढ़ा, दूसरे तीसरे दिन तू खिचड़िया काहे बनवावत हो? लिया ले, अबहीं ले तू इहै नाय जानी पायू। अरे दुलहिन, तुहका खिचड़िया एकरे मारा बनावे के कही थी कि जौने तुहका ज्यादा मेहनत ना करे के पड़े। हाँ, इहै एक आइटम बा जौन सबसे ज्यादा इजी हुअत है। हाँ बहिनी, सही कहत है। दाल, चाउर, आलू, भंटा, टमाटर, गोभी, जवन मन कहे तवन इकट्ठे डारा, नून मसाला पानी डाल के झटपट पकावा, गरमे गरम मजे से खा। ज्यादा मेहनत बनावे में लागे ना ज्यादा मेहनत खाए में लागे। अरे वाह रे हमार मोटकी बूढ़ा, हम तो जनते नाय रहन कि तू हमका इतना महात हो। और जानत यहाँ दुलहिन, एक कारण और बा। ऊ का अम्मा? जनती नहीं यहाँ दुलहिन, ऐसे इतनी सब्जी वब्जी केतनी महंगी बा। अरे अम्मा, महंगी तो बा। अरे आग लागी बा दुलहिन, आग। बजरिया में जा त पता चले। कौनो ऐसी सब्जी नाई ना कि जवन 20-30 रुपया किलो मिली जाए, बसे ऊपरे रहे। बहिनी, केतना रुपया कहाँ बाटे गरीब मनई के, केतनी महंग सब्जी खरीद के खइहैं। तुम्हारा बहिनी ज्यादातर हम खिचड़ी बनवाई थी, जौने दुई चार पैसा कम से कम बचई तो। अरे वाह हमार मोटका बूढ़ा, पैसा कैसे बचावा जात है एका तुहसे सीखे। हाँ, और का, पैसा बचाए से बचत है, वैसे नाय बचत। जब कहा बहिनी नीक नीक खाबो करी, खूब नीक नीक पहिरबो करी, तबे से नाय रुपया बचत। अरे बहिनी, हम ई नाय कहत है कि नीक कपड़ा लत्ता पहिरबे न करे, नीक खाबे न करे कहियो। मुला बहिनी देखी थी, मेहररुए हर बाजारी क गोस मछरी मंगइहैं। जहाँ कपड़ा वाला आवा, तहाँ 500 के, 800 के, 1200 के, 1500 के। अरे बहिनी, हमरे यही दुआरिये पे देखी थी, एक एक मेहरारू 3-3 हजार वाली साड़ी खरीदा थी। हम कही बहिनी, एक आध दू ठू लई लिए, गौने बियाहे आवे जाए उगता है। बाकी इतनी महंग महंग साड़ी खरीदे कवन जरूरत बा? फालतू में पैसा खर्चा हुअत है। नहीं बहिनी, जेकरे ढेर रुपया हुए, उ तो खरीदबे करे। अरे जाए बहिनी, हमारे भूख के हमरे लागी रही, मुला बतलाए के चक्कर में भुलाइन गए। लावा खाई। करे मटकी, हमका बलाए बिना त खाए बैठी गए। अरे बूढ़ा, अबहीं तू नाय खाए है यू? मटका अबहीं ले बनाए नाय रहा त काव खाए ली? हम कहन कि अब्बे मटकी आए त हमका गोहराए, तब खाबे। अब दसा देखा बहिनी, एनहू हमरे नासा बैठी रही, जैसे कहन लावा खाई, तहाँ आई के एनहू फाटी परी। अरे दुल्हनिया, काहे ना बूढ़ा के बलाए खाए की ताए? अरे अम्मा, अबहीं तो बनी हुअत बा, अब्बे जाती रहन बलावे। जा दई, अबहीं एक्को कौर मुँह में नाय डारन, फिर से आफती आई गई। तो जा तू नाय बूढ़ा, हथवा गोड़वा धोए की आवा, आवा खावा जाए। और लखती है टुकुर टुकुर। अरे मटका, सोचत रहन दू लोटा नहाए ली तब वही लागे खाई। अब दसा देखा बहिनी। अच्छा जा बूढ़ा जा, फिर नहाए वहाए के आवा। मने जाना थी तोहरे सब जनी कि बिना नहाए हम नाय खाई थी, तब्बो नाय समझ में आवत। आई रोज कहन कि खाना बनाई के 10 मिनट पहले हमें जनाई दिया करा, तने हम नहाए धोए लियावा करी। जाना थू दोनों जनी कि तुरंते नहाए कि तुरंते हम खाना खाई थी। अच्छा जा बूढ़ा जा, जा नहाए के आवा तब खा। सब अपने अपने मन के होई गई, बिना नहाए हमरे सब भीतर में गोड़ा नाय धरती रहे। अब के मेहरारू आधा खाना बनाई लइहैं तब वही लागे नहाइहैं। तार काटिन का जनी कहाँ कहाँ से आई गई, आई के हमरे घर के पूरा सिस्टम खराब कर दी। हे जा तू बूढ़ा नहाए के आउ तू, काहे कचर बकर पुतारू भई है? चढ़ावा मोटका, चढ़ावा खपड़ी पे। एक दिन न पछतानी तो कहियो। अरे दुलहिनिया, बूढ़ा के बाती के बुरा ना माने। वही ऐसे हमहू से वही बाजती रहीन। अब का वा, अब तो बुढ़ाई गई। बोला, जब जवानी रही तब हमार बहुत गति किहे हैं ये बूढ़ा। हमरे बूढ़ा इतनी खतरनाक हैं बहिनी, इतनी खतरनाक हैं कि ये बीछी से ज्यादा खतरनाक हैं, जानियो। बीछी मारि दे, झरवा लेबू बहिनी, ठीक होइ जाबू। मुला हमरे बूढ़ा के डसे ठीक नाय होइ सकतू। बीछी मारई के कवन बा दवाई पिया, बीछी मारई के कवन बा दवाई पिया, झरवैया से देता झरवाई पिया, ओ झरवैया से देता झरवाई पिया। बीछी से ज्यादा जहर सासू जी कई गारी, अरे बीछी से ज्यादा जहर सासू जी कई गारी। देत्या वनहू का तीरथ पठाई पिया, हो देत्या वनहू का तीरथ पठाई पिया। बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी! अरे मोरी मैया रे, अब कहाँ से आफत आइ गे दादा? अरे हे बड़की जिज्जी! आवा रे दखिनाही। अरे बड़की जिज्जी, जवन ईंटवा नाय गंजाए है उ सड़किया पे, सड़किया पे कि खड़ंझवा पे? हाँ, हाँ, उहे बड़की जिज्जी, खड़ंझवा पे। हाँ, तो का भा रे दखिनाही? ए बड़की जिज्जी, तोहार ईंटवा चटकीला का बूढ़ा चोरावत ही है। हाँ? का रे दखिनाही, अतना भारी ईंटा हुआ था, कैसे चोराए के लावत बा बुढ़िया? ए बड़की जिज्जी, वही धतिया के तरा लुकवाए के लाई जाती हैं। ओ ही रे मोरी मैया, देखती हा बहिनी, हियाँ हम एक एक पैसा जुहाए जुहाए त ईंटा मंगवाएन एक टाली, पियट काटी काटी। पैसा बचावे के मारा बहिनी हम नीक नीक बनाइत खाइत। आ ये बूढ़ा फ्री के धन देख के चोरावे जुटी हैं। अरे अम्मा, एक दिन हमहू जाती रहन खेते के बारी, तब्बो देखेन बुढ़िया वही ईंटवा के लगा खड़ी रही। मुला हम नाय जानी पाएन कि ईंटा चोरावती है, नहीं तो हम वही दिन पकड़ लिहे होई। लौटानी देखेन तो ईंटवा गिरा रहा, यहर वहर छितरान रहा। हम जानी कि जान कुकुर उकुर ढकेले हुए। तब तो दखिनहा बहिनी हमार ढेर ईंटा गायब होई गा हुए। और का बड़की जिज्जी, वही आजे के ना, वही कई रोज से परकी हैं। बतावल बहिनी, यही हमरे बगलिए से कुल ईंटा हमार चोरी होई जात बा, और हमें पता ही नाय चली। अब तो खाना पीना गवा भाड़ में। जात हई आज पहले चटकीला का बूढ़ा का दुरुस्त करब। चल दखिनाही, चल हमरे सथवा तीन चीता। चला बड़की जिज्जी, चला, हम तो चलती है। बतावा ले, एतना दीदक चप्पर भई गए हैं बुढ़िया। अरे जुआरी जुआरी बिल्डिंग बनाई लिया जाए। हाँ, जुआरी जुआरी बिल्डिंग बनाई लिया जाए। चला मोटकी के ईंटवा चोराई लिया जाए। ओ चला मोटकी के ईंटवा चोराई लिया जाए। सुनी बड़की जिज्जी, अरे हाँ रे दखिनाही, सुनती भाई, आँखिया से देखती भाई। बतावा ले, बुढ़ाई गई भतार काटा, मुला इनके चोरी नाय छूट। पहले तो जिज्जी सबके लकड़िन कंडा चोरावती रही, अब ईंटवो चोरावे लागिन। भले जिज्जी इनके हिम्मत देखा, इतना ना इनके दीदम डेरी लागत बा कि दुपहरियो में ईंटा चोरावती हैं। यह ना सोचती हैं कि अब मान लिया केहू देख ले तो का होए। दखिनाही, ये परकी हैं बूढ़ा परकी। दुपहरिया में जब सब सोई जात हिन, तब ये बहरियात ही बूढ़ा। जानत हिन कि दुपहरिया में केहू निखरे ना घामे के मारा। हाँ, तब ये बहुत सोच विचार के निखरत हिन दखिनाही। अरे बड़की जिज्जी, आज बूढ़ा के सबक सिखाई दिया, ना ऐसे ऐसे तोहार ढेर ईंटा चोराई डई है। ए बूढ़ा, हे, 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 ई का करतिया हो बूढ़ा? अरे मोरी मैया रे, आइ गे मटकी का? यही दुपहरवा मटकी कैसे आज उठी गए? अबहीं ना सुनियो बूढ़ा, का बा हो मटका दुलहिन? दुलहिन दुल्हा जाए भाड़ में, पहले ई बतावा बुढ़ंचा, तू हमार ईंटवा काहे के चोरावती हा? अरे जाए मटका दुलहिन, ई तू का कहती हा? हम तोहार ईंटा काहे के चोराउब? अरे बड़की जिज्जी, जा देखा इनके अंगना में केतना ईंटा चोराए चोराए गांजे हैं। अरे उ तो हमरे हियाँ वाला ईंटवा हिगरिन जाए, हमरे हियाँ वाला ईंटा दूसरे भट्ठा पर से आए बा। अरे नाही मटका दुलहिन, हम ईंटा नाय चोराए हई। काहे के दखिनहा दुलहिन झूठ बोलती हा? अरे बूढ़ा, हम तुमका कई रोज यही खड़ी देखेन। का करी बहिनी, चली नाय पाई थी, गोड़वा पिरात है बहुत जोर। जब यहीं पहुँची त यही ईंटवा पकड़ के खड़ी होइ जाई थी थोड़ी के देरी। अब आराम हुआ तब घरा जाई थी। बड़की जिज्जी ये केतना बहाना मारी रही, हमरे विश्वास नाय ना इनके ऊपर। कुछ दाली में काले लागत बा बड़की जिज्जी। तब का करी रे दखिनाही, का झारी ली बुढ़िया के? हाँ बड़की जिज्जी, हाँ। लिया बूढ़ा के झारी, अब्बे पता ही चली जाए। ए नाही रे दखिनाही, अब्बे जे देखे काव कहे, चार मनई हमहिन का बोलिहैं, कहिहैं बुढ़िया के गिधनी आवत ही है। कहूँ ना निकरा ईंटवा तब तो और हमार गति होइ जाए। अरे बड़की जिज्जी, ना झारी लेबू त ना लिया, हमार का जात बा, तोहरे घाटा होए। हम कही तक दाई तुमका देखम कवन हर्ज बा। चला फिर ठीक बा, कहती हा त झारी ले लिया थे। अरे मोटका दुलहिन, का तोहार ईंटा चोराए ले जाब त हमार बिल्डिंग बन जाए? और अब हमका कई रोज जियइन का बाटे जवन हम लालच करबे। अच्छा बूढ़ा, एक दाई अपन धतिया देखावा जवन बांधे है वो चरवा। ए घुघुटाही भतार काटी, ई ज्यादा जासूसी करत बिया। हे दखिनहा, जेका ईंटा हुआ उ तो कुछ बोलते ही नहीं ना, तू काहे इतना इंक्वायरी करत है? ए नाही बूढ़ा, विश्वास तो हमारा ना ने तोहरे ऊपर आ। बस वह अचरवा अपन खोल के देखाई दिया, हमारे विश्वास होइ जाए। अब का करी बहिनी? देखावा, देखावा बूढ़ा, काहे ना देखाऊ तू? ए जीजी, हम कहा था ये ना देखाई है ना, जा अपने खोल के देखा। हे, हे घुघुट्टा, खबरदार, हमरे लगे आयु ना। ओ देखा बूढ़ा के, चुअरी ऊपर से सीना जुअरी। हमरे लगे अउबू ना तो पकड़ के झोटवा उखाड़ी लियब। अरे बूढ़ा, चुअरी ऊपर से सीना जुअरी। खाए काहे ना दे, तू ना चोराए है तो? ए मोटका दुलहिन, कहा था हम तोहार ईंटा ऊंटा ना चोराए ही, तो काहे करे कहे हम लागी है? कह जाए, अब तो हमें अपने देखक पड़ी जाए। देखा बुढ़िया, देखा, देखा, कावा भरे है ये चरवा में? ई कावा हो बूढ़ा, ई कावा भरे है वो चरवा में? ई ईंटा ना हुए? ए मोटका, हम तोहरे के हमा से ना ईंटवा चोराए है, ई दूसरे के हमा का हुए। ए बुढ़ंचा, काहे के झूठ बोलती यहाँ? अरे हमरे ईंटवा में का छपवा लिखा बा यही में। जे बूढ़ा बुढ़ाई गए, मुला तोहार चोरी नाई छूट। अरे जीजी, का जानी के करी ताई फाई फाई कई के मारा थी। चार दिन में चली जइहे जब पंथ का, का जानी कौने हपस में मरी जाती हैं। देखती यहाँ बहिनी,